जीजी, तू कबो अपने नैहर में धान वान के रोपनी करे रहू हमार जीजी हो? अरे नाई हमार देखना बहिनी, कब्बो जिंदगानी में, कब्बो जिंदगानी में अपने नैहरे खेत के मेड़ी तक नाई गएन दादा रोपनी करे। रोपनी तो बतिये छोड़ा, कब्बो हम आपन खेत देखबे नाई करन है। हमरे महतारी बाप के इतना राज रहा हमार भाई, जवन कि हमें कहियो खेत में जाए नाई दिए दादा। और जब से यह बनवरिया दहिजरक पूते के यहाँ आया, तब से हमारे जिंदगी नाश कर दी। धान बैठवा बैठवा, रोपनी करा करा रही हमार बपई। या नया नया साड़ी हमार मम्मी दिए, लेकिन हम साड़ी कीमत नाई समझते हैं। 2-2, 3-3 हजार के साड़ी पहन के हम धान बैठावत ही रे दादा। हमार तो जिंदगी नाश हो गई, जिंदगी। हाँ हमारे जीजी, हमहू कब्बो कब्बो अपने खेते खरियाने में नाई गए रहन कि का केस हुअत बाटे, केस नाई हुअत बाटे। घर में जो नंजा पानी आ जात रहा हमारे जीजी, उहे देख लेत रहन। लेकिन हम नाई जानत रहे हम कि हमार माई दादा ऐसन दलिद्दर के हैं, ऐसन गरीबे के यहाँ ला के बियह दी हैं कि धान के रोपनी, गेहूं कटनी, सरसों कटनी, सरसों पिटनी, कुल चीज जीजी दिनों रात झंके के परत है। हमार इतना अच्छा खासा वो नाम ऑफर में या लिस्ट में आ रहा हमारे जीजी डांसर में, लेकिन हमार माई दादा कहिन नाई जाओ, शादी ब्याह जहाँ होई वहीं करे धरो आपन। और दहिजरे पूत से कह के करन, लेकिन इतना बड़ा धोखा दिहिन हमारे जीजी। कहिन ठीक है, कौनो बात नहीं, शादी के बाद तोहार हम करवा दे, लेकिन वो दहिजरे पूत है। अब का गरियाए जीजी, हमार हुए हमार मर्द है। अब रहे बस जिंदगी भर वन्हे साथे, तो का वन्हे टूठी शराबी है हमारे जीजी हो। हाँ ललका देखना बहिनी, का करबू, का करबू, दुनिया हारा था अपने मर्दन से, लड़कन बच्चन से, लेकिन का कही, हमार तो हमरो गायकार में भर्ती हुए रहन दादा, लेकिन हमरे माई दादा नाई, हाय बिया, हाय बिया लागत रहन, केतना अपने माई दादा के बोझ है। अरे मोट रहन, लेकिन बोझ थोड़ी ना रहन हमार ललका देखना बहिनी। लेकिन ला कैसन घरे कह दीन कि भैंस गोर छी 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 छी, कब्बो गोबर नहीं उठा रहन रे बाप रे बाप, छी। अब तो गोबर काछे के परत है, पाथे के परत है, बाप रे बाप। मने हमार बहिनी, हमरे बूढ़ा के, हमरे मर्दे के इतना शरम नाई लागत कि नई नबेली दुलहिन से घूघूट काढ़ काढ़ धान बैठवावत हैं दादा। ए बूढ़ा भतार काटे घूघूट उतारे नाई देत हैं, कहत हैं नाई सब देख ली चेहरा। अरे ये बुढ़ंचा भतार काटा चश्महिया, तोहरे पतोहिया सब धान बैठावत देखत तब इज्जतिया नाई जात बाटे, और सुंदर सुंदर चेहरा देख ली तोहरी इज्जतिया चला जाई। अरे कौनो करिया करियठा नाई है एक दंदन कि ओठवा टेढ़ बा, आँख नाई बा, नाक टेढ़ बा। अरे जे देखी ते कही फलाने के पतोह देश जवार में नाई बाटे, जस बेटवा बा वसे चार गुना पतोह पाए हैं। हाँ हमारे जीजी, हम तो राम जाने कहन बूढ़ा सूट पहना के धान बैठवाई लो, लेकिन लुगा ना पहना, हम संभाल नाई पावत है। लेकिन नाई हमार, देखो हमार जीजी केतना किल्लत के ढारे रही, जब कहन हमरे सब सुटवा पहन के बूढ़ा धनवा बैठवाई लो, नाई बैठवाई जाब तो दिक्कत होत रहा, आयन तो दिक्कत। हमार इतना नया नया साड़ी जीजी, जीजी कुल मिट्टी मिल जात बाटे, जाने भगवान बहुत खराब है, माटी वाटी के दाग लाग जाई ना, ऐसन कलर बा कि छूट नहीं हमारे जीजी हो। अरे ललकी देखनहिया, अब की आ जैसे धान बैठवा के चला जाई, कुल धान रोपनी होई जाई, ओकरे बाद बूढ़ा से कह दे, बूढ़ा जितने साड़ी हमरे सबके रोपनी में खराब है बाटे, उतना देवाओ, नाई तो हमरे सब बम्पर बम्पर बवाल करब घर में। हाँ, जितने बैठा है उतने जाए पूरा उजार के आई, ठीक है? ऐसे करके बवाल करा जाई। बूढ़ा दिमाग ठौरी नाई बाटे, खाली रुपया पैसा गहना गुरिया अपने बिटियन के दियत ही आटत बाटे, अपने सबके एक लोग दाई नाई। ये हमार साड़ी हमार भैया देहिन रक्षाबंधन के, हमार ललका कहत हई 3000 के साड़ी हो, लेकिन ये बुढ़ंचो काव कही दादा, हाँ काव कही, अपन नाक ऊंचा करत है नाक, हमरे सबके जिंदगी नीचा हो जात बाटे, का कौने चक्कर में पड़ी हैं। अच्छा ये देखनी है तो काहे नहीं पूरा घूंघटवा काढ़े है, काहे खाली बरवा ढका है, तहूँ पूरा ढक। ये हमारे जीजी, हम तो काली करियटी है, हमार कौन बात बा, हमें देखी इंसान के नहीं कि तोहरे सब दादा सुग्गन ऐसा है, सुग्गन नियन ओठे ठोड़ बाटे, तोहरे सबके लिए दिक्कत, हमरे लिए दिक्कत नहीं है दादा। ये ललका जिज्जी, बड़का जिज्जी, हमें लागत है ना कि तोहरे सबके घुघुटवा यह नाते कढ़वाई ही बूढ़ा ना, कि हमार पतोहिया गोरहर गोरहर हैं, खेतवा में जइहन धान बैठवा तो कौनो कांड ना हो जाए, जानी हो, यही नाते, ठीक है, बूढ़ा ढंग के रचे हैं। अब भागो भतरा काटा, तुम बूढ़ा नियन बात करत हो। अरे जेका भगही के रही ना, ते वैसे भाग जाई। हाय, दुई हाथ के घुघुटवा काढ़ के, ठीक है, तोहरे खाली तुम बूढ़ा खानी बन जाते हो, ठीक है, घुघुटा रहो, ना बच के रहो, दिमाग ना खराब करा करो हमार। ये हमारी जिज्जी, बड़ा धूप लागत है जिज्जी हो, कहियो जिंदगानी में रोपनी नाई करन। हाय रे दादा, हमार कमर, कमर लागत है टूट के अलग हो जाए रे बाप रे बाप, लागत वैसे टेढ़े टेढ़े रहो का हमारी जिज्जी हो। अरे तनिको भर हमरा सबके देहिया पर रिक्स आइ गे ना, तनिको भर खरोच दाग धब्बा या कौनो टेढ़ मेढ़ होइ गे ना, तो जाने भगवान सूद ब्याज सहित बूढ़ा से ना लइ लियब ना, कि हमरा नाम नाई चमेली। भैया बाबू लोग, केहू के सास नया नया पतोहन से रोपनी करावत ही, कमेंट में जरूर बताएं। और वीडियो अच्छा, गाना अच्छा लागे तो चैनल के लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें। ऐसे ही अच्छा अच्छा वीडियो आपके पास लेके आते रहेंगे।